जेठ के दुपहरी में पाँव जले रानी, पाँव जले। जेठ के दुपहरी में पाँव जले रानी, पाँव जले। हमके लगा the AC. बारे भगवान, ये साल तीने चार दिन गर्मी परी, कुल बुढ़ापा बेचारे मरि गएन। बारे भगवान, तोहरे महिमा बा। देखा तू। कलवा मार कहाँ चली गई हैं, पता ना, चाबी कहाँ रखे हैं, भूख लगी बहुत। गौखवा में रखा थी चबिया। भूख लगी सरवा, समझ ना आवत हमरे। का रे हे, सुनत हई? का रे? पता न कहाँ चली गए हो यार, समझे में नहीं आवत। भूख लगी इतना तेज कि पूछा मत। कहाँ चली गए? ए, सुनत हई? पता न कहाँ चली जाथिन। ए चेहटू मम्मी, चेहटू मम्मी, पता न कहाँ चली जाथिन। चेहटू मम्मी, ए चेहटू मम्मी, चेहटू मम्मी, एक तो जितना सरवा को दुपहरिया में दमकी, उतना कसम नींद दमकी बाटे। भूख लगी, खुदे गुस्सा लगी, पता न कहाँ चली जाती हैं सब। चेहटू मम्मी, अरे बाप रे बाप, इतनी गर्मी में पता न कहाँ घर छोड़ छोड़ चली गया है सब जने। कुछ पूछा मत, भूख लगी सरवा को, कुछ पूछा मत, सरवा को एकदम छोड़ छोड़ गायब होइ गए हैं घर दुआर। का रे बे? का? ते कहाँ गए रहे? का, मोटकी भौजी के दवाई के ले गए। दवाई के लेके रहे? हाँ। उनकी क्यों ना आए रहा? नहीं। तू खाली यह ढेर देखत हई। वो काहे ना गए ना लिए अपने मेहरुआ के? उन ले जा लेन तो ना हंडिलिया कांपाला, ऐसे, ऐसे। कांपत है तो ठीक ले है तू। एक काम कर, कहाँ गन घरा वाले सब जने? गन दर्शन करे। अच्छा देख पहले देख चाबी कहाँ बा हेर त। ओकर चाबी जानते? हाँ, भौजी रखे होंगे। हाँ, हेर ओकर दे चाबी, तो भूख लगी बहुत तेज। हेर ओकर चाबी। अरे यार भैया, यहाँ चबिया ना लौकत है। अरे देख, कतौ ही कतौ खोसा होए। ना। देख पहले कतौ खोसा होए। अगर मड़ई न रहा भैया ना, सामान रखा के जगह न रहा। देखा, आई डेस्क रखा बा, ई रखा बा। अरे ई का करब, चाबी यार पहले, ई त कम बा। ज्योति के मम्मी के मड़ैया में जाबे देखबे न, पूरे जैसे बिसारदी दुकान लगाए हैं। ई कुल रख। चाबी है, पर चाबी है, चाबी है। भूख लगा बा सरवा बहुत तेज। मिलत ना बा, कहाँ बा चबिया? अब खोपड़ी हमार सनकत जान ला। सरवा टूटबो न करे। एक के बात बा, ई मड़ई के ना उजाड़ देबा तब ठाठ लौकी, चाबियो लौक जाई त। हाँ, भले कहत है उजाड़ देई। इतने मेहनत से बाबू सरपत काट के मड़ई छाए हैं, उजाड़ देई। बतावत है तहूँ। तब भूखा मरा। भूखे ना मरा, बेके हम तोड़ के जल्दी उठा करब। दा देखी। टूटबो त ना करी। सरवा को टूटबो न करे, अब तो ठीका ढेर ले यहाँ देखत है भौजाइन के। का करी तब? दौड़ यहाँ, दौड़ वहाँ ले जात है। तनी चला गए त का होएगा? ठीके ले है तू ढेर के ना, देखत तो हाल। तोड़ दी काय के? न टूटे यार भैया, देखा यार। टूटबे न करे। कहो हे। का? ढील परियन का खजुआवत है? नाहीं, ढील ना, खजुआत रहल त खजुआ दे। हाँ, ढील परियन बा, हमें बतावत है नाहीं। हमरे मुड़वा में ढील परि गल हन का, अइसन कहत है? तब का, ढील परा हन तब खजुआवते है। ढीली चीली छोड़ा, चबिया मिली? चबिया मिली का? अब हम खाना वाना खाब ना, अब हम गुस्सा आई है अब। काहे? वैसे ही कि चाहे जहाँ टहरत हो या टहरें। अरे आ जइहैं न अब एक आध घंटा में, तब तक थमल रहा। थमम ना, अब हम खाना ही ना खाब, हम रिसियाई गए तो रिसियाई गए। ऐसे मत रिसिया, नहीं तो भौजी अइहन मरबो करिहन। भौजी का करिही? भौजी मरिही का करे? कहते कहाँ गायब रहू? का तय कर लेन दर्शने। दर्शने करे देना उन्हें, चाबी बताई जाए चाहे उन्हें कहाँ चाबी रखे, कहाँ ना रखे है। जो वहीं धरत रहन के उठा ले गल होई त। अरे चाबी बताई जाए कहाँ रखे रहन हुए, हेरे तो पूरा मड़ई। पटनिया रखे रहन गौखवा में। पूरा मड़ई हेरी ना, थोड़ा मिलबे ना करे चाबी। अड्डा उहे रहल, मड़ई में खोजत रही, नहीं वही गौखा में रखत रहने। तहूँ कहे हेरे, तहूँ ना हेर पाए कायदे से। हेरे तो अब कैसे हेरी? मरिही न कुल करिही। चला हम बतिया ले मरिही ते। अब हम खाना पाना खाब ना, अब हम निकल जे पता हम। मत जा कत्तो नहीं, भौजी कहेन कि तू रहला काहे, कैसे चल गए तब? अरे यार, दिमाग मत खराब करा भाई, भूख लगी इतना तेज, कुछ पूछे में सवेरे सवेरे छपिया थई हम। अइहन ना अब्बे। अरे आए का करिही राजू, तब जब हमार भूख मर गई तब? भूखिया कैसे मरी? तब तो भूखिया लगला रही। भूखिया लगी रहे तब हम अब ना खाब ना, हम रिसियाई अब हम। गलन दर्शन करे, चट्टी पूड़ी छान के लेइहन खाइबा। अब अगर हम रिसियाई तो हम 10-15 दिन लगातार खाना ना खाई, जान ले। अरे तो ऐसे करबा त कैसे चली? हमरे आदत यह है, हम 15-20 दिन खाना खाबे ना करे, रिसियाई थे। तब भौजी हो चाहे जे मनावे, हम मनबे ना करब अब। कैसे ना मनबा? वैसे के ना मानब यार, अब चाबी हेरे से थोड़ा हम थक गए पूरा, चाबी पौते ही ना, सवेरे से हम भूख मारे हम व्याकुल होइ गए हम। अइहन दुलार उलार देइहन तब खा पी ले आराम से। दुलार प्यार देवावत है, मैं एक हाथ मार दे बजंता ना है। भूख लगी दुलार प्यार देखावत है। आवत है, नब्बे आवत है। आवे देना, जा, जा, आवत है, जा, तोहे पिए, जा, उठे, जा। ये जा, हटा पिए। जा, खिला ना।